चमेली बिटिया, ए चमेली बिटिया। का हुए अम्मा? हाँ नंदोई जी, अब्बे बात कराई थे अपनी सासू अम्मा से। ए सासू अम्मा, हम हैंड फ्री कइ देहे हैं, नंदोई जी लाइन पर है, लियो बात करो। हेलो। हाँ सासू अम्मा, पाँय लागी। जियो, नीके रहो, खुश रहो, भगवान बनाए रहे, सदा सुखी रहो। मने तुहैं आज मौका मिला है फोन करे का, एक महीना बाद। एक महीना से हमारी बिटिया हियाँ परी है, तुहैं मौका नहीं है कि आओ हमरी बिटिया कहियाँ लइके जा। हाँ सासू अम्मा, यही मारा फोन किहन है, कान खोलि के हमार बात सुनि लियो, तब बोलो। का सुनि लेई कान खोलि के? आखिर महिया बियाहे महिया हमार बिटिया आए है, जब से गयो है, न कहियो फोन कियो, न फक्कड़ कियो। अरे फोन करो, बातचीत करो, आओ आन के लइके जाओ। जय दाईं फोन करी थे तोहरे बिटिया के पर, तय दाईं तोहर बिटिया फोन काट दिया थे, बात ही नहीं करत। यही के मारे आज मजबूरी से फोन भौजी के हमें करे के पड़ा। अरे हमारी बिटिया तो कहियो ना कहिस कि अम्मा हो फोन आए रहा है आज। ए अम्मा, ई हैजा काटा भगवती माई लइ जाई झूठ बोलत बा। जब से हम आएन तहिया फोन फक्कड़ कहियो ना किहिस। ए अम्मा, सारा गलती यही हमरे बहिन के बा। जब से आए बाटी ये, तब से अपने ससुरे महिया जाती नहीं, यही घूम घुमाई रहत ही। गाँव जवार, टोला मोहल्ला, काका भुलावन काका के मिसराइन तिउराइन सब यह कहत हैं, कौने घरे अपने बहिन के बियाह कइ दियो कि घूम घुमाई यही रहत ही, ससुरे महिया इनका बसरे नहीं होत, घर घर घूमत ही, बाउंडरी दियत ही, यहर वहर छु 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 छु। यह ससुररिया महिया नहीं करे पौती, यही मारे ससुररिया महिया नहीं माने लागत, नैहरवे महिया अखंड खर खात ही। केतना बुराई बेइज्जती होत है, उ तो हम जानित है। ए भैया, काहे इतना झूठ बोलत हो? कहियो बे फोन फक्कड़ नहीं किहिन हमरे लगे, हम झूठ नहीं बोले थे। और तू तो हमें ईर्खा करत हो, हमार देखे जरत हो कि यहाँ ना रहे, जाए अपने ससुरे रहे, जने हमरे दोनों परानी अपने मन के रही। ये भगवती काटू झूठ बोलत है अम्मा कि हम फोन फक्कड़ करी थे, ये काट देथिन, कहियो फोन फक्कड़ न किहिन। सुनत हो, तोहरे सामने हमारी बिटिया कहत बा कि कहियो फोन फक्कड़ नहीं किहिन, तो काहे इतना झूठ बोलत है दामाद बाबू? ए सासू अम्मा, तहार बिटिया एक नंबर के झूठी बा और बहुत झूठ बोलत है। संझा सबेरे दोनों जून हम फोन करी थे, ना तो ई अपना बात करे, ना तो केहू और का बात करावे, फोन काटी देत है। मारी नैहरे के बूड़े माथे फूली हैं ये। देखी थे नैहरे में ही कितना दिन रहती, नैहरे में इनका कितना बसर हुआ था। जितना दिन रह पावे उतना दिन रहे। अब कहिया ना आई तोरे बिटिया कहिया राखे, वहीं राखो अपने बिटिया कहिया खवाओ। ऐसे झूठी हमें नहीं चाहिए मेहरारू, हमें इस परिवार के कौनो जरूरत नहीं है। अब रखी थे ई फोन, काट दी थे ई फोन, अब कहिया ना आई बाने, नहीं इनके हमें जरूरत है अब। कट गए सासू अम्मा फोन। ए भौजी, तुम्हें कौन जरूरत रहा फोन उठावे का? का करी नंदरानी, हमरे पर फोन आवत रहा तो हम उठाए लिहन। सासू अम्मा, हम ठीक है तो किहन, और सासू अम्मा, अब इहो समझी जाओ, हम फोन उठाए लिहन तो हमें मना करत ही कि का करे फोन उठाए देहु। एकर मतलब नंदोई जी इनके कई रोज फोन करत रहे, ये फोन काट देती रही, यही मारे तो हमें मना करत ही। अब इतना हम कह दिहन, समझे वाली हो तो समझ जाओ। देख लिहू अम्मा, जीजा रिसियाए गए फोन काट दीन। ससुरे महिया रहत ही तो चौका बटन खाना पीना करे के परत है, नैहरे महिया है तो घर घर घूमत ही थरिया थरिया भर खाई के। भैया के, बाबू के महिया, तिवराइन के, सुकलाइन के, मिसराइन के महिया, भुलावन काका के, घिरावन काका के, केहू के आम चुरई है, केहू के तरबूज चुरई है, केहू के महिया खीरा चुरई है, मिर्चा चुरई है, टमाटर चुरई है। अपन सारा दिन यहाँ छुछू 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 घर दुआरिया देत ही, चोरी चकारी करत ही, अपने मन के खात ही, अखंड खर घूमत ही। यह ससुररिया महिया नहीं करे पौती, यह हमारा इनका ससुररिया महिया दीदा नहीं लागत। ए चमेली बिटिया, यहाँ रहो, साफ साफ हमसे सही सही बताओ, दामाद बाबू के फोन आवत रहा तो काहे नहीं हमसे बतावत रहे हो? ए अम्मा, तुहें अपने बिटिया पर नहीं विश्वास भरोसा है और पराये आदमी पर तुहें भरोसा है। ए सासू अम्मा, हम जाए थे अपन काम धंधा करे, तोरे सबके जौन मन कहे तौन करत धरत जाओ। हम यह कही थे अम्मा, हाथ गोड़ जोड़ी के दामाद बाबू का बलाई के इन्हें पठाई दियो, यही महिया भलाई है, नहीं बाद में ये पछताबू। बचपने से मेहनत मजूरी कई के चार पैसा बटोरे रहन, तो इनके बियाह गौन कई के पठेन, अब आपन बियाह किहन। अबहीं छोट बहिन है, वहू के बियाह करे के है। अगर इन्हें राख लेबू, तो उनहू के बियाह गौन नहीं है। अपना तो घर घर घूमती है, उनहू कहीं यहर वहर छुछुआ छुछुआ, उनहू जिंदगी रेखा करत ही। अब जौन तहर मन कहे, तवन तू करो, चाहे अपने बिटियन के जिंदगी बसाओ घर और चाहे उजारो। ए चमेली बिटिया, दामाद बाबू से फोन कई के और बातचीत कई लियो और अपन चली जाओ अपने ससुरे महिया रहो और नैहरे महिया बसर है नहीं, यही महिया तोहरो भलाई है भी। हमरो एक बिटिया बियाह करे का है और हमरो बेटवा पतोह है। ई का कहत हो अम्मा? जब उनके मन कहे तो यहाँ आन के लइके जइहें। हम अपना से कही के फोन जाई तो ये कहिए कि उनके नैहरे वाले खवाए पहराए नहीं पाइन, पठे दिहिन। और का अम्मा, जीजा कहिया खुदे आवे के चाही, लेके जाए के चाही। अपने फोन कइ के जाई तो अपने नैहरे के बेइज्जती करे। ई बुराई बेइज्जती अपने नैहरे के ना होए पाए। उनके गर्ज हुए तो आवे, खुदे लेके जाए। हम जात हई आपन, तोहरे सब जनी का जौन मन कहे तौन करो, मन कहे अपन जिंदगी बसाओ बच्ची, मन कहे उजारो। साल 6 महीना और देखो, फिर एकरे बाद कि तो तू रहबू घर मा माई देव, कि तो फिर हमरे दूनो परानी रहब। हमें इज्जत बेइज्जत के कौनो फर्क नाहीं है, लेकिन हम अपने मुँह से ना कहबे कि अब हमें लेके चलो। और का बिटिया, इज्जत बेइज्जत के कौन बात बा? का एक्के मनई थोड़ा जरूरत है, वनहु कहिया जरूरत है, आवे खुदे आपन आन के लेके जाए। देख ले रे चंपा, कैसे बात बनाए ले गएन। ए अम्मा, जब आने अइहैं वे अपने मन से, तब्बे हम जाब, नाहीं हम नाहीं जाब, हम यही महिया रहब। अपने घर के इज्जत बेइज्जती हम नाहीं करवाइब अपने महतारी के। ए अम्मा, जाइत हई हम आराम करे। जा बिटिया, जाओ आराम करो, टेंशन न लियो, तू एकदम फ्री रहो। जब तक दामाद बाबू आने ना अइहैं, तब तक हमहू न पठइब आपन बिटिया। चल दीदी चल, वही पिछवारे वाले खटिया पहिर आराम से वल्ला जाए। हाँ चल बच्ची। हमार बेचारी दोनों बिटिया कितनी भोली हैं। पी लियो पानी, पी लियो। जान परत है कि हमें चीन्हती है। देखो ई कैसे दूने मिली हमें टुकुर टुकुर ताकती है। हमरे नैहरन के हुए लागत है। एकदम फेस कटिंग, नाक नकुना, गोड़ हाथ, शकल सूरत एकदम जैसे हमरे नैहरे मा है वैसे है। पी लियो, हमहू यही घर के मनई होई। अब आज से हम ही तुहें चलाई, खवाई, हटाई, पानी पूनी पियाई। पी लियो, पी लियो, ताको ना। रानी। हियाँ का करे तू चला आयो है? कौनो काम हो तो बताई देते हो, आवाज मारते हो, हम ही चली आइत। हम तुहसे कौनो जरूरी बात करे वाला है। 2-3 दिन का खरती हमें सूरत जाए के रहा, कपड़ा उपड़ा लावे खरती। हमरे दुकान पे हियर कपड़ा खतम होइ गए रहा। अगर कहतिउ देतिउ इजाजत तो चला जाइत, ले आइत। तेजी आए बा, शादी के सीजन चलत बा और कपड़ा नाई है। केतना जल्दी तू चला जाबो हम्मे छोड़ि के? अभी हमरे सबके नई नई शादी भय है, कुछ दिन साथे रहते हो और तू हम्मे छोड़ि के जाते हो, हम्मे अच्छा नाई लागत है जी। अब का करी मलकिन, जाए के तो पड़बे करे, दुकान पे हियर माल खतम होइ गया है, तो माल भरावे के परे, शादी के सीजन चलत है। यही 2-3 महीना हमरे सबके तेजी रहत है, माल बिकात है, चार पैसा के आमदनी होए, तो का करी, चला जाब, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी वापस आइ जाब। तो हमसे पूछे कौन जरूरत रहा, सासू अम्मा से पूछे के रहा। सासू अम्मा से तो पूछी लिहन, अब पहिले रहा शादी ब्याह नाई रहा, अपन मन मौजी रहन, अपने मन के जहाँ जाए आवक रहत रहा तहाँ चला जात रहन, चला आवत रहन। अब हमार शादी ब्याह होइ गया, अब हमार धर्म पत्नी है, तो तुहसे बगैर पूछे नाई जा सकित ना, तुहू से तो इजाजत हमें लिए परे, हमरो ई धर्म कर्तव्य है ना। जाओ जी, चला जाओ। हाँ, हुई ना ये बात। अच्छा ठीक है, एक काम करो, ई भैंसिया कहिया पानी आनी पियाई के और हमें आलू परवर के भुजिया, सूखी सब्जी बनाए देते हो और पूड़ी बनाए देते हो। राही महिया ले जाए जाए करती, भूख ऊख लागी अपन खाए पी लिया करब एक टाइम चले और दूसरे टाइम अपन बहरे से लेके खाए पी लिया। और कहती तो हम आजे निकल जाइत, बनाए देतू अपन खाना पीना लेके, दुकनियो बंद कइ के आए हन, तो अब जाए खाइए है तो जितना जल्दी जाब उतने जल्दी तो वापस लौट के आए। एक दिन आज तो रहते हो, बिहान जाते हो। ए मलकिन, जितने जल्दी जाबे उतने जल्दी तो वापस आए, काहे कहीं टाइम खराब करी? ठीक है जी, भैंसिया कहिया पनिया पियाई के और चली आलू परोर के भुजिया सब्जी और पूड़ी बनाई के और टिफिन महिया पैक कर दी। लेकिन हाँ, जाते तो हो, लेकिन जल्दी से लौट के चला आयो, हमें तोहार बहुत याद आए। लौट अइबे मलकिन जल्दी, परेशान ना हो, आखिर महिया हमहू कहिया तो तोहार याद आए। नई नई शादी भय है, बिना अपने परिवार के रहब बहुत मुश्किल होइ जात है। ए अम्मा, बताए आएन रानी से, तो कहि दिही कि जाओ। का है अम्मा, अब शादी ब्याह होइ गए है तो पूछे तो एक टोक परबे करे। ठीक ही हो बेटवा, अब मेहरारू से तो बतवही के पड़े। पहिले के बात कुछ और रहा, लेकिन अब के बात कुछ और है। अब तो बियाह गोन होइ गए है तो अब बतावे के पड़े। पहिले रहा अपन चला जात रहो जहाँ मन कहत रहता हम मुँह उठाई के, लेकिन अब ऐस नहीं चले। का करी अम्मा, माल भराई तो जरूरी है, शादी ब्याह के सीजन चलत है, 2-4 दिन में लौट आई। अच्छा ठीक है अम्मा, जाई बैग वैग ले आई, अब लेट होत बा, निकली, टाइम से गाड़ी पकड़ ले आई हम। अब बेटवा हमार चला जाए, पतोहिया हमार बेचारी अकेले होइ जाए, उदास होइ जाए। अब बिटिया हमार यहीं तो साथे साथे काम धंधा करवइबे नहीं करती, बोलबे चलब नहीं करती कि भौजाई के साथे लाग लपटियानी रही। अब हम ही 2-4 रोज अपने पतोहे साथे काम धंधा करवा लीन करब, हाथ हाथ बटवा लीन करब, जने वहू बेचारी का मन लाग रहा है, परेशान ना हुए, वो भी आए ना। अम्मा, चलित है फिर अब। ए बेटवा, मिली लियो तनिका दुलहिन से। मिली आएन अम्मा। ए बेटवा, दुलहिन आई पिछवा। परेशान ना हो रानी, हम जल्दी लौटि आइब। ए जी, जल्दी लौटि आयो, देर न लगायो। ए दुलहिन, परेशान ना हो, हम तोरे साथे हैं दुलहिन। सब्जी पूड़ी बनाई के टिफिन महिया पैक कइ देहे हन और बैग मा धइ देहन है। टाइम टाइम से खाना पीना खाए लीन किहो और आपन ध्यान दिहो और जब पहुँच जाओ तो फोन किहो। जब हम गाड़ी पहियर बैठ जाबे तब्बे हम फोन करब, और परेशान ना हो, चिंता ना करो, हम बार बार फोन करा करब। चलित है अम्मा अब हम। ए दुलहिन, रो ना, परेशान ना हो, हमरे सब हई ना तोहरे साथे हैं। हाँ सासू अम्मा, तोहरे सब जने तो हइये हो, तोहरे सबके तो सहारा है अब। ए अम्मा, पानी ले आओ, पियास लाग है। ए दुलहिन, तोहरे नंदी पानी मांगत ही, ले जाओ दे आओ, दुआरे वल्ली हैं। ठीक है सासू अम्मा, जाइत ही हम पानी दे आइत है। अब पतोहिया के हमें अपने ज्यादा ध्यान दिए के पड़े। हमरे पतोहिया के देखो कैसे चेहरवा गिर गए, रोवती है। अभी नई नई शादी भा है, और ओकरे साथे तो हमें रहे के पड़े। अब ओकर परिवार दूर होई गए तो मन तो गिरबे करे। ए बच्ची, अब तो अंगनुआ भैया चला गए सूरत, अब तो और मौज आई गए, मजा आई गए। अब तो केउ हइये नहीं है कहे वाला कि हे बच्ची ससुरे चली जाओ अब। सही कहू दीदी, अम्मा कहिए तो एकदम से पटरियाए लीन गए, अब भैयो अब चला गए, अब तो और मजा आई गए। अब भौजाई कहिए बनावा जाए एकदम से नौकरानी, एक गिलास पानी उठाई के ना पिया जाए, हरदम उन्हीं से मांगा जाए, ए भौजी चाय लाओ, ए भौजी खाना लाओ, ए भौजी पानी लाओ। बहुत अच्छा करत रहू दीदी, जीजा का फोन नहीं उठावत रहू और ना केहू घर वालन से बात करावत रहू। अब तो मजा आई गए, भैयो चला गए हैं, अब भौजी कहिए नौकरानी बनाई गए, अच्छे से खूब मजा कइ लेओ अब। बहुत बढ़िया कहू चंपा, अब जब तक कि भैया नहीं आई है सूरत से, तब तक भौजी का ही खूब नौकरानी बनाई के रखा जाए, खूब सेवा बर्दाश्त करा जाए। अब भैया के सामने कुछ बोल नहीं पावत रहेन हम भौजी कहिया, भैया वैसे हमें देखे जरत रहे, अब डोली गए हैं, अब हमार गठी गए। अब देखो ई किस भौजी कहिया उल्टी चली महिया पानी भरावा जाए। मने बताओ भला, इनके सब जनी जान बूझ के ससुरे नहीं जाती, इनके सब जनी नाटक किहे ही। देखो ई हियाँ नाटक चलत है। ओ देखो भौजी आई गई पानी लेके। ला भौजी पनिया दियो, पियास बहुत जोर लागी है। पियास लागी हुए तोरे सब जनी की नंदरानी ना, तो अपने हाथे से जाए जाए लेके और ढकोलत जाओ। ई पानी हम अपने खरती लाहन, तोहरे सब जनी छछुन्नर खरती नाही। भतार काटो नहीं के नौकरानी बनावे चली हैं। अच्छा, अकड़ देखावे चली है, तहारे राज चले हमरे घर मा। देख रे चंपवा, किस जवाब दे के चली ग मोटकी। ए दीदी, चले अम्मा क लगे, इनके अकड़ है तो हमरे सबके कम ड्रामेबाज हमरे सब जनी थोड़ो है। भैया चला गए 10 दिन खरती, 10 दिन मा न मोटको कहिया निकरवाई के रहने है घर से, तो हमरो नाव नहीं चंपा। तो ठीक है, तो हमरो नाव नहीं चमेली। ठीक है, अब जब तक भैया लौट के है घर मा ही है, तब तक यह घर से न इन्हें निकरवाए दिहन, तो हमरो नाव नहीं चंपा। देखो ई पानी लेके आई हैं और लेके लौट गई, ये तरह अकड़ दिखाए के। मने बताओ भला ई पानी लेके आई हैं और किस अकड़ दिखाई के लौट गई। अम्मा। जाई अपने पतोहिया के सथवा कुछ करवाए लेई। जब से हमार बेटउआ गए है, तब से हमार पतोहिया बेचारी अकेले होई गए है। घर से बहरे तक लाग लपटियान रहत है, करा धरा करत है। न कौनो तिरिन हमें उसकावे का है, न कौनो तिरिन हमरे दोनों बिटियन कहिया करे का है। सारा दिन लाग लपटियानी रहत है। जस पतोह हमें मिली है, तस पतोह पूरे गांव जवार में है, केहू के नाई मिली है। अरे हमें पतोह नहीं, हमें लक्ष्मी मिली है, लक्ष्मी। ये दूसर पतोह होती तो ससुइयो के ईर्खा करती और नंदियो के ईर्खा करती, लेकिन हमार पतोह सोना यस, न कहियो हमार ईर्खा किस, न हमरे दोनों बिटिया के ईर्खा किस। बेचारी एतरा सीधी बा, जाई कुछ लाग लपटियारी रही, कुछ ओकरे मुँह के बोलारो होई जाई। कौनो अच्छा करम केहे रहन, तब यस पतोह हम पायन है। और सबके घरे देखित है, पतोहिया झगड़ा लड़ाई करत ही, सासो नंदी का तरासत ही, मर्दो कहिया परेशान करत ही, लइके लुगरी नैहरे चल देत ही, लेकिन हमार पतोह है, आवाज नहीं बहरे सुनात। अम्मा, अम्मा रे। का भय बच्ची चमेली, का भय चंपा, काहे तरे सब जनी रोत हू, का भय बिटिया? ए अम्मा, जौन हरदम पतोहिया पतोहिया लगाए रहत हू, वह तहार पतोहिया भैया के जाते जौन मेरे रंग बदलिस कि तुहसे का बताई। हम लइके गए पानी का ते अपने हाथे से पानी लइके ढकोली लियो। हम तहार नौकरानी नहीं बैठी है कि तुहे हम पानी दी। ये अम्मा, यह पतोह कहिया अपने यह घर मा अब 1 मिनट न राखो, नाहीं तो कि तो तहार पतोह यह घर मा रहे, कि तो तहारी बिटिया रहे। हम यह घर से जाइत हई। जा बच्ची, हमार बैग वैग लाओ, यह घर से हम जाई। हमें अपन ससुरार प्यारी है, इतना बुराई बेइज्जती नाहीं। ए दीदी, ऐसे कैसे तू अपने ससुरे चली जाबू बैग लइके? ऐसे चली जाबू तो जीजा का कहिहैं? कहिहैं तहार भाई भौजाई, तहार महतारी तुहें कुछ नाहीं खवाए पहराए पाइस, ऐसे पठइ दिहिस है, नाहीं जाए क है तुहें। अरे घर से जइहैं तो भौजी जइहैं, तुहें नाहीं जाए क है दीदी। ए बच्ची, यस हमार पतोह बोली नहीं सकत। हमार पतोह इतना सभ्यदार, इतना पढ़ी लिखी, इतना संस्कारी है, घर से बहरे तक सारा काम करत है, यस जवाब दई नहीं सकत बच्ची, हमें यकीने नहीं है। ए बच्ची, जा हमार बैग ले आओ, अब यह घर से हम जाई। अम्मा हमार अन्हरियाई गए हैं अब। पतोह का आगे बिटिया इन्हें नाहीं देखाती है, पतोह विश्वास है इन्हें अपनी बिटिया के नाहीं। अब जाए दो हमें यह घर से बच्ची। रुकी रहो, अपने पतोहिया का बलाइत है अब्बे। दुलहिन, ए दुलहिन, ए पतोहिया, हियाँ आओ तो। हाँ सासू अम्मा, बोलो। ए दुलहिन, बिटिया कहीं हमरे पानी वानी नाहीं दिहे है, कुछ बोली है का? हाँ सासू अम्मा, हम बोलेन है, हम पानी लेके गिलास महिया तो गए रहेन इन्हें दिए खरती, और पाछे से खड़ी होई के हम इनके सब जनी का सारी बात सुन लिहन। ये बच्ची काव कहत रही कि फोन करत रहे, हम जाए तो नाहीं रहेन, और अम्मा से बताओ तो नाहीं रहेन हम, और भैया चला गए, अब बढ़िया है, हमरे सबका मजा आई गए, अब ससुरे कब्बो नहीं जाबे, यही नैहरे महिया रहबे। अब भैया चला गए है भौजी कहिया, अब खूब नौकरानी बनाई के रखा जाए, बहुत परेशान करा जाए। अभी हम सुन लिहन अम्मा, तो हमरे बहुत जोर गुस्सा आई गए। फिर हम यही मारा पानी नाहीं दिहन, हम कहेनी कि तोरे सब जनी अब अपने हाथे से पानी लेके पी लियो।